बताई, खाना वाना बन गया बाटे, बर्तन धोवे के पड़ा बाटे। बर्तन वर्तन धोवे के तो मने नाय कहते। जाए दा, कतो से आवत होइहैं तो आपन धोइहैं बैठ के आराम से लखब और का। नया नोहर कनिया अइनी, अउते जोगिनिया भइनी, जननी ना पियावा के प्यार हो। का जनी कहाँ से। बहुत गर्मी बा। हाँ, गर्मी तो हइये है। उ कमवा उमवा ना कर पावत यह। अरे, चलत ही कइ ली थी, का करी? देखत यह हुआ, बर्तन ऐसे रखा बा, ओका धोए के। जात ही धोए ली थी। जा, जल्दी धोबा। जात ही धोए ली थी। रहा तोहका बताई थी। एक काम करे के ना कहा, बस ऐसे बैठ जा फिर। नया नोहर कनिया अइली, अउते जोगिनिया भइली, जननी ना पियावा के प्यार हो। बस इहे सब गावे कह जा, बस काम धंधा में इनके मन ना लागत है। अरे मोरी माई, ओ माँ कलइया मुचुक गए, का जनी कहाँ रह जात है। का भा? अरे माँ कलइया मुचुक गए, बहुत जोर से बर्तन में माजे जात रहे। यानी तू पातर छीतर या आराम से ना माज पाओ तो? अपने तो कहाँ जाए के माज ले, हमरे बर्तन माजे के सहूर उहूर ना है ना। एक काम नी, सुंदर मेहरारू पाए यही, तो बर्तन तो मजे इनके परे। बर्तन तो माज लेब हम कैसे कह के, लेकिन अगर इनका जब नैहरे जाए वाली टाइम आए। बतावा ले, एक काम से छुटकारा पाए तो जा धीरे धीरे दुआरवा बहार ला। जानता माँ हाथ मुचका है तब हो दुआर बहार ला। रहा दुआरवो न बहार, तुहिन से बहरवाउब दुआरवो। आवत हाँ कि ना अबे? आवत तो हाँ। लखाए वाला है, लखाए वाला है। गिरिन जाई का? गिरिन जाई। अरे मोरी माई हो! अरे कहाँ गया हियाँ उब्या? अरे मोरी माई हो, माँ गोड़वा टूट गया का? अरे मोरी माई हो! अरे मोरे राम। अरे, अरे। एक काम तू करे न देबू, रुकी रहा। हाथ लाओ पहले। उठ। अरे मोरी माई हो, माँ गोड़वा टूट गया। ऐसे ते इतना पातर छीतर रहे, एक काम तोसे होत तो नहीं। तो का करी, अपने तो कहा जा धीरे धीरे दुआरवा बहार ला, माँ गोड़ मुचुक गवा कि नाय? गोड़ मुचुक, अंदर आवा तू। अरे मोरी माई। चली तो कब तेल मालिश करी, पहले अंदर आवा। ओलरी रहा तू, ठीक है, हम दुआर यही रच के जल्दी से बहार ले, फिर तो आए हम आवत है गोड़ दबाई देबे। आह, बहुत आराम मिलत है। कहाँ कहाँ पिरात है? बस उहे गोड़वा मुचका बा, उहे गोड़वे पिरात है बस। अच्छा, यही पौलियो पिरात होए ना? हाँ, हाँ, पौलियो पिराते नहीं है। आहा, बहुत आराम मिलत है तोहरे मीजे से। हाँ, हाँ, काहे ना आराम मिले, जब तू चाहे तो आराम मिलबे करे। हाँ, हाँ। मिचुक गवा तो है पैर ना। अच्छा, छोड़ा, रहाई दा, जिन मीजा अब। का हुआ? जिन मीजा अब, रहाई दा। अच्छा, एक ही बात कही? हाँ। आज तो बहुत नीक लागत हा। तुहू बहुत नीक लागत या, कौनो हमैन नहीं। सही, सही। सही में? और नाहित का। अच्छा, एक ही बात कही? का बतावा? जानता ना, ई साड़िया हमार बहुत पुरान होइ गया, हमका नई एक ही खरीद द करिया करिया। सड़िया खरीद देबै। हाँ, सड़िया खरीद द, एक ही तबड़क के झुमका खरीद द, एक ही हार खरीद द अच्छे से। हाँ। खरीद देबे? अच्छा, और? बस, और हमका चूड़ी उड़ी खरीद देहा, और कुछ ना चाही। बा तो? कहाँ बाटे? सब इन्हन पुरान होइ गया हाँ। लेकिन तू बहुत सुंदर लागत यह। अरे, तो हमका और सुंदर लागे का, हम और पहिर के और सुंदर लागब। हाँ। तू यही इतने सही सही माए बहुत सुंदर लागत यह करेजा हो। और पहिरबे, हमका और अच्छी लागे का है। तू ना चाहता हमका देवावे ना, ना देवउब्या? हम चाही थी। तो फिर चल के खरीदा ना। असल बात हमारे पैसा ना बा। हाँ, तोहरे पैसा नवे रहे, पैसा ना रहे, बतावे चला हा। का करे सदिया करे हा, का करे करे हा? अरे, सही सही बतावत है, तू सुंदर या हमहू सुंदर है, शादी ब्याह होई गया, अब का करी? हाँ, तो तुहू सुंदर हा, हमहू सुंदर रही, तो हमका चल के खिसाड़ी खरीद दे अच्छे से। एक बार ये छुआ, डड़िया में छुआ। बहुत मस्त लागत है। अब खरीद देवा? फिर तो यार वही वाली बात करत हू, जब पैसा ना रहा तो फर्जी वाला काम ना है हमका अच्छा कबो तोरे पैसा रहत है? नहीं, नहीं, कहाँ से खरीदे पहने बाटू एका? हाँ, तो चल के हमका एक ही नई नई खरीद देना, कहतिन तो वही। खरीद देब, कुछ दिन रुक जा। तो हमका अबहिने चला खरीदे, हम ना जानित। रुक जा कुछ दिन यार, रुक जा बस। तू हमसे प्यार ना करते ना? फिर तो वही बात कर दिया ना। हमका तो यह लागत तू हमसे प्यार ना करता, हमका एक ही कपड़ा ना खरीद पावत हा, साड़ी एक ही। अरे ऐसा बात नहीं है, दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। हाँ, एक ही साड़ी देवाइन ना पावत हा, दिल चीर के देख इनका नाम होए, बतावा चला। अरे करेजा चीर के रख दिया, तोहरे नाम लिख ले रे पगली। एक काम करा। हाँ। चला चीरा आज देखी केके नाम निकरत है। फिर तो वही बात कर दिया, ठीक है। हाँ, तो हमका चल के साड़ी खरीद दे एक ही ना, दिल चीर के हमका जिन दिखावा, हमका एक ही साड़ी खरीद दे। अब भाई पैसा वैसा ना है, ठीक है, हम लगे मैं नाई नुकुन जिन करैया। नहीं, हमका चाही बस, हम ना जाई, तू हमसे प्यार ना करते, जा रहा दे। बहुत प्यार करी थी। ना करते तू, हमका ऐसा नहीं लागत, हमका एक ही साड़ी ना खरीद देता। कुछ दिन तू सबर करा, तोका खुद हम खरीद देब साड़ी। नाही, हमका अबहीं चाही, हमका अबहीं लिया के चला, हम अपने मन पसंद के लेबे। जब अब मैं मना करता ही ना, सीधे कहिए भाई चली जाइए यहाँ से। जा, हम अपने नैहर चलते फोन करके बताई थी, हमका मारा, पीटा, गरियाया है। कुछ जात ही, बहुत मारे हैं आज हमका। या देखा, मैं इनका सही है, सही हमरा पट जाओ। इतना प्यार से कहत ही, "रुक जा, रुक जा, हम तोका कुछ दिन बाद खरीद दे।" तब वो हिन्न हिन्न करके मैं दो तीन रपोटा मारब ना, ठौरुके होई जाबो। बहुत ज्यादा तू खोपड़ी चढ़ी गया हमरे। जब ना तब साड़ी खरीदत ही, सब कुछ खरीदत ही, का तोरे बाबू आया तोका खरीदत है? इते अपने हुए सुनाओ, ठीक है? चलते ही अपने बाबू के लगे फोन लगावे, आज इनका बताई थी, बहुत परेशान करके हमका रखे हैं, हमारे यहाँ जीव किया ले हैं। हेलो, हाँ डमरू भैया। का बा? अरे बाबू कहाँ गएन? बाबू कहाँ? सट्टा पे। अरे हमका बाबू से बात करेगा, बाबू से बात करावा। बाबू अबे ना बाटे, बताओ का बात किया, काहे इतना परेशान लागत किया? बाबू को जल्दी से लिया के चलावा, नहीं हम मर जाब, सही बताते हम बहुत दिक्कत में है भैया हो। अरे, का कहा दिया तू? दोनों जने हमसे हाथ धोए बैठ बा, जल्दी लिया के चला आवा बाबू का। चल ठीक बा, आवत ही, परेशान ना हो, ठीक है? हाँ, जल्दी से जल्दी आया, नहीं हाथ धोए बैठ बे हमसे दोनों जने। ठीक है, आवत ही। ठीक है, जल्दी आवा। अब इनका बताई थी, अब हमरे बाबू आवत हैं, भैया आवत हैं, इनका मजा चखाइए। और इतना मार मार दी है ना इनका, इनका हिम्मत तो देखा है, हमका डांटे यहाँ हो। हमरे बाबू भैया होते हैं, इनका ठंडवाइन दिए। चल के हमका नई नई साड़ी खरीदिए, हारो खरीदिए, जोन कहा तोन खरीदिए। इनके बहुत मनमानी चल गया है, हमका डांटा ता हो, इनके इतनी बड़ी हिम्मत हो गई है। आज देखी तो आवत हैं हमरे बाबू भैया। बाबू, ए बाबू। का हो बेटवा? का ते बिट्टी फोन के रही। का भुआ ओकर? ओका बहुत दिक्कत या, का ता जल्दी बाबू लिया के आवा, नहीं तो मासी हाथ धोए लेबे। अरे कोनो बात होई का? हाँ। तुरंत चल, चल। चल साइकिलिया निकाले। साइकिलिया से चल बे, हीरो पुका लई ले। हीरो पुका में तेल ना आया तो लउबे नहीं करबे, का होए? चल, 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 साइकिल ले, साइकिल ले। चला, चला, चला। चल बेटवा, जल्दी चला। बेटवा, साइकिल खड़ी करा ही तुरंत। कहाँ का, कहाँ का तू? दामाद जी कहाँ गए? बुला के लेके आओ, उनका ससुर का बताई आज। मूड खराब है। एक तो वैसे घाम में दोपहरी में होते, कहाँ बाटे? दामाद जी के देखा ना, तुरंत पहले बिट्टी के बुलाओ। बिट्टी। एकदम मूड गरम है। ए बिट्टी। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू, का बात है, बताओ। देरिया लगाया मोरे बाबू। अरे मोरे बाबू, कैसन दमादवा हेरा मोरे बाबू। अरे मोरे डमरू, तोरे जीजा बतिया न माने मोरे डमरू। अरे बाबू हो, तो कैसन दमादवा हेरा मोरे बाबू। अरे डमरू भैया, तोरे जीजा लुगवा न धोवे मोरे चुप रहो, चुप रहो। भैया। अरे बाबू हो, हरवा के नमवा पे जरी गएन बाबू। ई बतावा, लुगा ना धोते ना के, पूरा कपड़ा लत्ता धोए, प्रेस करवाए, दिन जात रहन तब पहिने। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अरे बाबू। चुप रहो, पहले चुप रहो, चुप रहो। ए बेटवा, इतना पैसा लइके ना आया यही जेबवा मा। अबहीं कमजोर होइ गयो है एकर मूड़। अगर बीमार होइ जाए तो कहाँ से दवाई कराऊ? और पैसा का बीपी लो होइ जाए, का करब बतावा? एका चुप कराओ पहले। चुप रहो, चुप रहो, बोल ना। और जा अंदर से दू ठी बिस्कुट लाओ, जेबवा में धइ ले, घरे चल के पानी पी लेबे। ए बेटवा, 5 रुपये ले, ये बिस्कुट मंगा ले बगलिया से। और करे कि एक ना दमाद जी की एक बिस्कुट ना मंगाया, मूड गरम है उनके ऊपर। एक काम कर, रास्ता में चलत के लिए फिर। चलो, रास्ते में ले लिया। कुछ खाए पिए यहाँ? नाही भैया, कुछ ना खाए यही। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, नहीं मूड पिराए तोर। अबहीं यार पैसा कौड़ी कुछ है नहीं, एका कैसो लइके चला घरे। एक काम कर, तुरंत जा झोला झंडी भर और तुरंत साथे चल अपने घरे। ठीक है बाबू, जाते ही। तुरंत जा। और सुना बेटवा, अगर दमाद जी आइ जाए, यही गिराए के इतना ठोका, इतना ठोका कि हनुमान बनाई दे आज। अरे सुनबे नहीं करबे, चीर फाड़ दो कपड़ा सपड़ा। वो बोले मौका नहीं पा, तुरंत ठोके रहा, ठोके रहा। ठीक है, अब। मूड गरम है, कौनो से अगर आइ गए तो जान ला गरमाए है आज। तुरंत ठोकब शुरू करे। बाबू प्रणाम। आइ गया है बेटवा। मारो का, का वो बच्चा? रुका रहा, आइ गया बेटवा। रुका रहा। अरे बाबू। बेटवा, अब आ, ठोका। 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 रुका भाई, तो का? रुका रे बेटवा, धोतिया दे, धोतिया में। ठोक, ठोक, अब ठोक। ठोक। अरे भैया, काहे बिना मारता? बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। भैया, छोड़ दे, छोड़ दे। बेटवा, इहो ठोक दे, ठोक दे। ए बाबू, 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 छोड़ दे, बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। का रे, ई बताओ, अबे तक ते का कहत रहे? हम कहीं लुगा ना धोवत, ई ना करत, अब ई सब करे। अरे तो भैया, हम चलते ही नहीं है रे ना, अपन ई करत पड़ा रही है, जिन मारा। रुका रहो, रुका रहो। ए बाबू, ए बाबू, रह दे, रह दे बाबू। रुकी रहो, पहले बात लगा। ई बताओ, लुगा उगा काहे ना धोवत रहे? जल्दी बताओ, घरे काम धंधा काहे नहीं करत रहे, बर्तन चूल्हा काहे नहीं माजत रहे? सब करत रहे। नहीं बाबू, नहीं करत रहे, नहीं। नहीं करत रहे ना? ए बाबू, रह दे, ए बाबू, रह दे, ए बाबू, रह दे, ए बाबू, रह दे, बाबू, रह दे, शांत रह, शांत रह, बाबू, रह दे। अब हम चलत तो वही अपने नैहरे चलते ही रह दे कहीं। झोला झंडी लेके आए? हाँ, लेके आई बाबू। बेटवा, एक काम करा बेटवा। ठोका बेटवा। ठोका बेटवा। ठोक के एकदम गोली बना दे बेटवा। ए, मेहरारू बचाए, लड़ाई भाई देखे। ए बाबू, रह दे, जिन मारा बाबू, जिन मारा, रह जा। हमसे देखा ना जाता बाबू, रह जा। तुरंत झोला झंडी भर, उठा चल। हाँ, झोला झंडी अपना खूब चलता ही। ए मेहरारू। अब हम ना रहबे तोरे साथ, अब तू अपन तबीयत पानी, जाई दवाई वाई ले ले, अब हम तोरे साथ ना रहबे, चला। ठीक है? ए, जा, जा, जिन जा, हमका छोड़ के, हमका छोड़ के ना जा। नहीं, हम जा नहीं, छोड़ा भाई। ए, दवाई पानी करवाई। दोबारा। अरे नहीं के? ए बाबू, रह जा, ए बाबू, रह जा। बैठे, बैठे, बैठे। बैठ, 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 गाड़ी पे बैठ। हीरो पुक पे बैठ। बैठ। बैठ, बैठ, हाँ, बैठा बैठ। भैया। बैठ। बाबू बैठा, चला। ए, हटा, हटा। ए, मेहरारू जिन जा, हमको छोड़ के, ए, जिन जा। ए, बैठा, तू उनके चक्कर में ना पड़ा। देख दे रतिया दवाई हमर चल गइलो, जिन मारी बोला, का कही? ए, बैठ, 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 बैठ। चला, बैठ जा। चला। ए, चल ले जा। ए, ए, चल ले जा, ए, ए, चल ले जा। देख यार। आवा, आवा, जेकरे गाड़ दबो, अब हमरे ऊपर से चढ़ा के ले जा, हमरे ऊपर से गुजरबे, तब इनका ले जाए, बहुत बिया। चढ़ा दे बेटवा, चढ़ा दे। ठीक है, चल। हट जा ना, चाप दे भाई। अरे, काम धंधा करे के बता, रहेगा तो मारा। भाई, ऐसे। बैठे बाबू, चली। ठेल ठाल के भगाओ सारे। बैठा। ए, मेरा तू ले जा, सब छोड़ दे, छोड़ दे, हम तो खाते ही। हट बे, कि नहीं, बेटवा। हाँ, बाबू। आगे बढ़ाओ। बाबू, ओ बाबू। ए, मेरा। अरे, कहाँ तई छोड़ दे? तू जिन जा। कहाँ तई छोड़ दे? हाँ, मैं करे जा तू। समझावा यार बाबू। बेटवा। बाबू, इनका हटावा। बैठे बाबू, बैठे। बाहर आया, सारे तेल ही देबै छे। बेटा, मारता कल के दिन पतरी उतरी होई के। मोहब्बत में उड़ा लो रे धनिया। अरे माई गणेशा, हमसे का भूल होई है, का गलती होई है हो, जो तू हमका छोड़ के चली गऊ? तोरे मया ना ला। आखिर हम का नाय करत रहे? बर्तन कहत रहू, बर्तन माजे, दुआर कहू, दुआर बारे। आखिर हम तोहार गोड़वा तो मीजत रहे हो। काहे हमका छोड़ के चली गऊ? का भा यार बेटवा, कैसे तू रोवत है यार? अरे तोका का बताई दादा, हमार मेहरारू हमका छोड़ के चली गए दादा। अरे यार, चली गए तो कहाँ चली गए? अरे दादा, अपने घरे चली गए दादा। अरे तो घरे न जाए, घूमे टहरे, सदा तोहरन लगे के बैठी रहे। अरे यही बात ना है दादा, लड़ाई के चली गई। आखिर हम ओकरे खातिर का ना करे? ऊ कहेस बर्तन माजा, हम बर्तन माजे, ऊ कहेस दुआर बारा, हम दुआर बारे, ऊ कहेस गोड़ मीजे, हम गोड़ मीजे, तबो हमका छोड़ के चली गए दादा, तनिक बात से चली गए दादा। चूतिया रहा ससुर तू। का? जब ई सब काम करबे तब और आसमान में उड़बई करे ऊ। पाँच सोटा मार के काम खुद करावे के चाही। अरे दादा, वाह मेहरारू, हमरे दिल के अंदर रात दादा, उ जौन काम कहत हम ओका करब दादा। चल ठीक, तोर बताओ कैसे मामला सॉल्व कराई देई का? चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। मेहरारू तो आज फिर ले आ देंगे। असल बात दादा बताई? हाँ। ओकरे गोड़ में लगी रही चोट, हम बैठ के ओका गोड़ मीजत रहे, ठीक? फिर ओकरे बाद तनी कैसे बात, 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 बात हो, तू कहे लाग, तू हमसे प्यार नाय करते हैं। हमहू डायलॉग मारे, हम कहे, "सीना चीर के देख, तेरा इनाम होगा।" वाह! हाँ। ओकरे बाद दादा कहे, "तू हमसे प्यार करत है, तो हमका सोने का हार खरीदे।" तो? तो हम कहे, "अबे रुक जा, अबे पैसा वैसा नाय कमात है, तनी के जाई लगन उगन करी, कैमरा सैमरा चलाई तो पैसा कमाई तो खरीदी।" तबो नहीं मानेस। तबो ना मानेस, ऑर्डर ऑर्डर मिलते नहीं ना, तबो हुई तरी तरी बात में अपने बाबू को बुलाए लेस। और अपने बाबू, अपने भैया का बुलाए, सबका जौन मरवान मरवाए दादा, ए ईंटवा पे, ए ईंटवा जौन पटकान पटकत के वहाँ पिछुआ उछुआ एकदम कट के लाल हो गया है दादा। रुका रहा बेटवा, उ सब सही हो गया, सुई दवाई हो गया। सुना, सुना। ए दादा, ए। हाँ, बताओ। रच्चो मया ना यार, भोसड़ी वालन के। अरे बेटवा, तू गरियावा ना, हम तोहका एक जुगाड़ बतावत ही। बतावा, बतावा दादा। ऐसा करा बेटवा। हाँ। मेहररुआ के लगा अपने पहिले फोन लगावा, ओके आवाज से सुनी, देखी तोहरे दिल में धसत गया है कि ना तनी तुनी। लगावत तो वही दादा, लेकिन हमार शीशा ऐसा दिल तोरे है दादा। अरे लगाओ, लगाओ पहिले। सही से बात करे, घुमा ना करे अपन को। ठीक है दादा। हेलो। हाँ। करेजा। हाँ, बोला। तोहे बहुत याद आवत या, जब से तू छोड़ के गया ना, घरा दुआरवा जैसे कटा कुकुर काटत है। अच्छा, बहुत याद आवत है। तो करेजा चली आवा, नाहीं कहा हम चला आई। कैसे चली आई? बाबू भैया बहुत मारे लगिहैं हमका। बस, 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 बेटवा, बस। दादा। बस, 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 बेटवा। यही दिमाग हम तोहका जौन अब दे चलते ही, अब ले हमारा दिमाग। तो करेजा हम आई? आवा, कौनो कुछ कह के आवा, का बताई? ठीक है करेजा, तू राजी है ना? हाँ, कौनो जुगाड़ लगाए के आवा। ठीक है करेजा, तू रखा, तू हमार हो। देखा, देखा, हम आपन जुगाड़ बतावत ही जौन हम करे रहे अपने जमाना में। बतावा दादा। बढ़िया लावा साड़ी। हाँ। और ब्लाउज। हाँ। और बढ़िया लाली लिपस्टिक, मेकअप बकायदा कैले राजा और ससुरारी पहुँचे त ऐसे तई गटइया दबाए के बोले। ठीक है दादा। ओकरे बाद जब मेहररुआ के दिलम धंस जाबे, तो खुदे उ डाका कूद के भाग के चली जाए तोरे साथे। ठीक है दादा हो। हाँ। हमका चला तू तैयार कर दिया। चल, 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 चल। चला घरे में। चला। ए डमरू भैया, कहाँ गया डमरू? ए भैया। हाँ नकचुआनी दीदी, आइए। अरे मोरी केथा बरे चिल्लात क्या नारा मार के? कहत ही भैया, हमार गोड़ो बहुत जोर पिरात है, तनिक मीस देते। अरे चल, तू वहीं गोड़वा मीस देब तोहे हम भाई। मीस दे तनिक, बहुत जोर पिरात है भैया हो। नहीं, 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 हम ई सब काम ना कर पाउब। एसे अच्छा त हम वहीं अपने घर रहे, ओनही मीस ओस देत रहेन हमार। इतना मयात रहेन है हमका। तो का करे, फोनवा लगाए के बोलाऊ हो। अब बोला लीन, हमार अम्मा तुम्हारी रही, बोला लीन, का करी? फिर से बोला ले। जौन कहत रहे तौन करत रहेन, गोड़ मीस देत रहेन, बर्तन धोए देत रहेन, दुआर बहार देत रहेन है। तो हियाँ हम तोहार पूजा करी फिर? कहत ही गोड़ो मीस दे भैया, बहुत ना, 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 ई सब काम ना होए। लगाई ले फोन सोन जेका लगावत। हाँ, लगाई लेबे करब। बोला ले। हाँ, बोलाई लेबे करब। बर्तन चूल्हा। बोलाई लेब, चली जाब, ठीक है ना? हाथ मिजवाइहैं। हाँ, मिजवाऊ भैये। हम ना करब। हाँ, जिन करा तू, हम खुदे बोला के चली जाबे। बुलावत ही भाई बाबू का, पाँच गोदा लगइहैं ये तुहू का। कैसे लगइहैं? हाँ। जा नहीं बोला, हम खुदे चली जाबे, जा। हाँ, बोला लेते। हाँ, बोलाई लेबे करब, केके टेर्रात हा? हाँ, बोला ले। तोरे भरोसे बैठी यही का हम हियाँ? तो का करे फोनवा लगाए रहू? हाँ, तो मामा तुम्हारी रे तोका बोलाई लीन, जोन चली आए अपने नैहरे। हाँ, ठीक है, हम जाते ही अपन बोला ले। हाँ, बोलाई लेबे करब, जा। ने, गैर मिजवइहैं, मुहूर्त दे पर। फर्जी फोन लगाए के हमहू बाबू हरन के बोलाए लीन, भैयो हमरे आन लिया के चला आएन नैहरे। एसे अच्छा त हमार उही सुविधा सही रहन, कम से कम जोन कहत रहे इतना मयात तो रहेने, करत तो रहेने सब कुछ, भले लड़त रहेन, करत तो रहेने, गोड़ मीस देत रहेन, बर्तन धोए देत रहेन, दुआर बहार देत रहेन, और का करतेन? हियाँ हम आए के पछतात हई। का बताई, बोलाई ली, चलिन जाई एसे अच्छा। जा। का भवा? अरे बिट्टी जौन है, फिर सुना ना, ससुर के लगे फोन लगावत क्या है? फोन लगावत ही है? हाँ। कहाँ? कहाँ बाटे? वहीं यहाँ है, दुअरवा बैठी है। आवे ना आवे, मरे हंटर के, उनका हम सुधार देब, ठीक बा? कहत यहाँ हमार गोड़ हाथ मीजा, अब ई सब कौन बात है? अबहीं उनका हम गत के मीस देब। चलिए, बहिने मीस दिया। उहे तो हमारा गुस्सा लगत है, चलते हैं। अबे जानत नाय बाटिन। हाँ, ओ कहा घोड़े पे चढ़ गया, बतावा, हुआँ जो बोला के बेइज्जत करवाइन, ओकरे बाद हियाँ बेइज्जत कर दिया। कहत यहाँ हमारे एसे ज्यादा हुआँ हमारे जौन है गोड़ हाथ मीजा जात रहन, वही सही रहा। पूछा, तू का करे फोन करू हियाँ फिर? का करे आए नहीं है? नमस्ते। नमस्ते। नमस्ते अंकल। खुश रहा। कैसे आओ भाई? के तू हो? हम? हमार नाम है रसीली। रसीली? अच्छा, तहार का काम बा हियाँ? अंकल, वो जो आपकी लड़कियाँ हैं ना, उन हमारे दोस्त हैं। अरे बाबू, सहेली। समझ ना पावत। सहेली हैं? हाँ। एक काम करा, इनका लइ जा, बिट्टी के लिए अपने छोड़ के आओ। चला, चला, चला। बैठा, बैठा ही। का बा? अरे कुछ का शर्मात यहाँ? असल बात का बुआ? चुम्मा में देबो कुछ नहीं। हे। हाँ। चुम्मा हम अपने पति देव के तोहका? क्या बोला तू? तू तो अच्छा बतावत क्या नहीं? अरे, अगर हमारे पति जान जाए तो हमका मारे। कुछ ना करे, चला। हाँ, पति, पति कह के। कब पति? काहे चुटकी काटा था? तो का करी? आऊ का करे? हम अपने सहेली से मिले आए। सहेली जाए दे, वो चली घरे मा। चली यहाँ वहाँ सहेली बतावा। उठा, चला। नौटंकी ना करा, चला। काहे ऐसे करता? अरे चला घरे, उठा, उठा। हैं? तू काहे हमारा हाथ पकड़ता है बार बार? तो का तोहका पकड़ी ऐसे चुम्मा मांगी? चुम्मा चाहिए तोहका? हाँ। हाँ। अरे, ई का बा हो? ए, ए, सुना? चुम्मा चाहिए। ई का बा, ए? आज बात तो चुम्मा मांगे लाए। ए, ससुरी कई, बहुत तेज मार दे रे। चुम्मा ले। जब अपने दीदी से मिलाओ। कैसे गरमात क्या है इतना? चला अपने दीदी से मिलाओ ना, तोका और मारब। चला, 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 जल्दी चला। आवा। ए नकचुनी बिट्टी। हाँ भैया। अरे सहेली आए हैं। सहेली आए हैं? ए, कुछ सनको जिन नहीं तो फिर जान लो। ठीक है। ए, बोल बतला ले, सहेली आए हैं तो है। हे, हाँ? अरे, हमार सहेली बड़े दिन के बाद आवत यहाँ, काहे बिना? अरे हो, तोहेन तो याद नाय करत रहू हो। का करी, अब जनते नहीं, यहाँ घरे रही थी। चल, ठीक है, भगावा यहाँ से। ठीक है। कहा बताई भैया। हाँ। तू का हियाँ बैठा लड़कियन के बीच में, अच्छा ना लगता है। हम दुइ जनी बतलात बोलत है, तू हियाँ बैठा रहा, जा, चला जा। चलो ठीक है, नकचुगना, जात है। जा। हे। हाँ? तोहार भइवा ना बहुत छिनरा बा। हाँ, छिनरा वही लगबो करत हन, का बताई। असल बात ना, हमका लावत की ना, कहत रहन एक चुम्मा देता। तो देहा नाई? चुम्मा हम तोका देब कि ओका देब? ओका दे दिया तो तू का लेबो? हाँ, सही कहत हा। अब बतावा कैसे लागत है? अब एक काम करा, हमका लियाए चला घरे, हम ये रात रात भी आई के जान गया। एक बात बताओ, ई हथवा तोर कैसे इतना पातर पातर होइ जा? इतना दिन से तोर हाथ गोड़ हम मीजत ना आई, हमार हाथ पिराए लाग सरवा। अरे रहइ दा हाथ गोड़ मीजे का। पहले गोड़ लावे मोर। अरे रहइ दा, रहइ दा हाथ गोड़ मीजे का, हमका घरे लियाए चला। घरे तो लियाए चलब। ने बाप तो करे जा। तोहका हमार मया ना आवत रही? बहुत मया लाग रही हमका तोहा, का करी, लेकिन हम अवइन का ना पावत रहे हैं। भैया से कहीं पहुँचाओ तो पहुँचौते ना रहे ने। अच्छा। कैसे तू भेष ओस बदल के साड़ी ओड़ी पहिर के आया? जानती है ना? हाँ? जौन दादा हैं, दादा कहेन कि साड़ी पहिन ले और जा, तोहका केउ ना पहचान पाए। हाँ, सही कहा था। इस तरह उबत कहाँ केउ पहचाने, पूरा गौना ना पहचाने, चाहे 4-6 महीना ही रहा। एक बात बताई करेजा हो। बोला। माँ करेजा हो ना। हाँ। माँ मेहरारू हो ना। हाँ। एक चुम्मा देता। नाही, उ सब घरे चले होए तो। घरे चले होए, घरे चले होए। तोरे बाबू भैया इतना मारन, मया ना लाग। का करी अब, तू हमरे गुस्सा दिलाए रहत, का करी अब बतावा? गुस्सा दिलाए रे यार, प्यार ना करते। अच्छा चला, एका सब उतार के रखा, चला चली जाए, नहीं भाई भैया हरे आ जाए, दिक्कत होइ जाए। पिछुआ के रास्ता बा? हाँ, पिछुआ कहीं रास्ता बाटे, वही कहीं निकल चले होए। तुरंत हम उतारत, एका सब तुरंत हम उतारत। एका सब तोहरे खातिर पहिने रहे, ठीक है ना, हम कुछ न पहिनी। ले पकड़ा। ई सब तू रोज कैसे पहिन पहिन रहत हो? का करी, पहिरे के पड़त है। ला, एका सब हम यहीं रखते नहीं। अब बताओ कैसे लागत है? हाँ, अब अच्छा लागत है, चला। अब हम तू भाग चली। चला।